बड़की जिज्जी एतना ढेर कुल तिल बटोरे हई बहिनी, हमका एक्कौ चुटकी नाई दिही। लावा बहिनी, एक कटोरा हमहू उठाई लइ जाई। हाँ, नहीं तो। हम तो बहिनी बड़े अफसोस मा रहेन है। का है ना कि आज बहिनी पूजवा करे के ताई हमका करिका तिलै नाई मिला है। कहूँ बहिनी नाई मिला, पूरे बजरिया भरे में घूम घूम हेर डारिस हमार कलुआ। लेकिन जाओ कहा करियवा तिल कहूँ मिला हुए। बहिनी बड़की जिज्जी एतना ढेर के मंगाए के धरे हैं, यहीं से चोराए के लइ जात है, पूजा पाठ कई डारब। हाँ, नाही तो अब का करबे करी जब नाई मिला तो। यही बहिनी कटोरा मा पीस पीस कोइला मिलाई दियबे, और थोड़ थोड़ कुल मा तिल डाई दियबे। हाँ, बड़की जिज्जी जान थोड़ो पइहें, अब वैसे पागल बौदी हैं। हो जिज्जी के तिलवा चोराइब, चोराई के ढूढ़ी बनाइब। जिज्जी के तिलवा चोराइब, चोराई के ढूढ़ी बनाइब। तबे और का, हमार नाव दखिनाही हुए, दखिनाही। ना जिज्जी के चूना लगाई देहन, त कुछ भयन नाय। भल बहिनी, अकेले अकेले पूरे तिल के ढूढ़ी लड्डू बनाए बनाए खात जाते हैं सब जने। अब बहिनी इहो कहियो नाय पूछी आछी कि करे दखिनाही, करिवा तिला पाए है कि नाय, ना पाए हो तो ला हमइन चार दाना दे दी, पूजा पाठ कइ ले, लड्डू सड्डू बनाई ले बहिनी। घरइन में बनाए बनाए मुसुक गए होते दोनों परानी। हाँ? नहीं बहिनी, कुल बनाए बनाए खाए खाए गायब कइ देती, लेकिन केहू के हाथे पे तंची बस बहिनी धरती ना, ये हाथियो भैंसियो। बहिनी हमहू दाँव देखेन और जिज्जी का भेज देहन बड़े जने के लगे, झगड़ा करे खातिर लगाई दिहन उनके दोनों परानी में। अब होए कचर बम, अब जाए के वहूँ पहुँच जाब, मजा लेब बहिनी। बहिनी देखेन तिला जिज्जी सुखवाए सुखवाए धरे रही, हम कहे लावा, अब हमरे नंबर बा का झपट्टा मारे के। आओ बहिनी, बड़े अंत से पहुँच गए हैं, बड़े अंत से। देख लिहे ना बड़की जिज्जी, तिला धोई के बीन के बहिनी झुरवाई उरवाई के धरे हैं। अब हम आपन चतुर चंठ दिमकवा लगायन हैं। हाँ? देखत है रे मोटकी, तहार सखी दखिनाहो, जे तहार बहुत हित हैं, जान परान हैं। तो तोहरे अखिया में धुरिया झोंक के तहार तिला उठाए के लई जात हैं। अब कथुआ से पूजबू मोटको? अब बहिनी भले दोनों परानी में लगाए बझाया है। अब कम से कम 15 दिन तक तो बहिनी झगड़ा चलबे करे और तिले पीले के ऊपर बड़की जिज्जी के ध्यान न जाए। बहिनी यही कोइला भूसी कुल दरर के मिलाई देबे तो वैसे करिया करिया तिल बा। हाँ, जानू न पहिए मोटका भैंसिया। बहिनी जब तक उनका पता लागे तब तक हम अपन बनाए खाए के पूजा पाठ कइ के चिक्कन मुक्कन होइ जाबे। बतावा बहिनी, हम तो इनका भतार काटो का जीव जीव आतर जानी थे बहिनी। गाड़ी चीज रहा था बहिनी, फट्टे निकाल के देई थे इनके सबका, जानू। और इनके सब बहिनी हमरे साथे इतना बड़ा धोखा, राम राम। अरे बपई रे बपई, अरे बप्पा रे बप्पा, गजब मुड़कटनी है इन्हने बहिनी। कहती हो बहिनी, के जो आँखी में धूर झोंकती हैं, साफ है सफेद है। ई हमरे दोनों परानी में झगड़ा लगाए के हमार तिल चोरावे के प्लान बनाए हैं, हड़प लेत हैं पूरा तिल हमार। बतावा बहिनी, हम कैसे पूजा पाठ करबे? हाँ? देखा मोटका, अपनी आँखी से देख ला, ना कहबू कि हो हम झूठ बोलत रहेन है। देखत हो, जेकरे कहे तू हमरे जियरा के नोचवन डारत हू, देखा काव करत है तोहरे साथ। रुका दहिजरू का पूत, तुहसे तो हम बादी में निपटित है, पहिले वनसे बड़की माई से निपट लेई। अरे दखिनहा बहिनी, अगर गढ़ुआई गवा तो लावा हमहू मददिया कई देई तोहार तंची के। अरे बड़की जिज्जी, तू कब आयु? तू तो बड़ी जल्दी आई गऊ। अब बहिनी भवानी परे जाए, ई मोटकी गदहिया तो बड़ी जल्दी आई गई। कहूँ हमारे बतकहिया तो नाई सुन लीस बहिनी। हाँ? अरे बड़की जिज्जी, बड़े जने मिले तुहसे, भेटानु उनसे, बातचीत किहू? हम तो जानी बहिनी 4-6 घंटा बाद ही नहीं आउबू, और तू तो बहिनी बहुत जल्दी आई गऊ। अरे दखिनहा, हम यहीं चला आयन, हम कहेन घर ही चल के मोटकी से लड़बे, का हुआ राही बाटे लड़ाई करी। अरे बाप रे बाप, अब तो बहुत बुरा फंस गया न, कौन जवाब देब बड़की जिज्जी का, बड़े जने यहीं आई गए। बहुत बढ़िया दिमाग लगाए रहू दखिनाही, टूटा हो भतार काटो, आय? का सोचे रहू तू कि हमका भेज देबू, हम जाब हुआ लड़ाई करे लागब अपने मन से, आय? और तू आई के हमार पूरा तिल भकोसी लई जाबू, हमरे तिले में करिया कोयला भूसी मिलाई देबू तू। ये तनी तू दीदा का चप्पल होई गए हो, आँखी में के काजर करबू भतार काटो हमरे। दुनिया के हम चूना लगाई थे, ये हमरे चली है चूना लगावे बहिनी। सबके आँखी में के काजर हम काढ़न वाली, ये हमरे आँखी में के काजर चोरई है भतार काटो। हाँ? बड़ी दिमागदार हो तू घुघटा हो, बड़ा बढ़िया दिमाग लगाए रहो, मुला तहर दिमाग तो है ये कुल फेल। अब कवन बहाना पट्टी मारी ददई, का करबे करी? नेकी करे लायक केहू के साथे बा ना बड़की जिज्जी, जवन हमार बूढ़ा कहा थी ना, एकदम सही बात कहा थी। एकी के बदली बदिन मिलत है, उहे हमका मिलती बा आज। हाँ? काव कहा थी तोहरे बूढ़ा दखिनाही? इहे कहा थी बड़की जिज्जी, अगर केउ इनार में गिरा हुआ तो ओका निकाले के ना चाहिए, ओका और ढकेले दे के चाही। तो सोचेन हियाँ केउ बा नाय, कुकुर बिलार तिलाए के जुठार दे बड़की जिज्जी के, लावा अपने दुआरवा में ही धई दे, सुखाए फुखाई जाए। और वैसे अपन टहलियो बूत कई लेवे। अब बहिनी हमका चोरी लगावत ही बड़की जिज्जी। ए घुघुटा हो, ज्यादा सफाई दे के काम नाय ना, तहार हम पूरी बात सुन लेनी है, तोरे पिछवे खड़ी रहे ना, जानू, जैसे तू तला तिला हमार अपने मुड़वा पर गाँची है, तब ऐसे हम खड़ी होइके कुल सुनत है तहार, तो का वाह हमसे बात पलटे।